साहब सुधर गए, छोड़ दे। साहब छोड़ दे, दोबारा गलती करब त हमार जूता तहार सर। मान ला साहब लाल मिर्च ज्यादा डाल दी, बवासीर होई तो? भौजी का हम पीट लेब, रहे तो नाजुक हाथ में झटका लग जाई। नहीं रहा, हम पीट लेते हैं। अरे नहीं भौजी, छोड़, हम पीट लेब। हम कहा थे हम पीट लेब ना। बाबा, हम पीट लेते हैं ना। दोबारा जेल ना जाए के। ना बाबू, तू जाके बर्तन धोई ले। तू दुल्हन जा, हुआँ बैठा, हम तुझे सब काम कर लेब, हाँ? आराम से जा बैठा। बाबू, तू बर्तन धोई ले, देखा। हवलदार साहब। का बा? ई है? का हुई? सुरती, सुरती। सुरती उरती ना बा हमरे लगे। आवाज देता, बहुत नशा लाग रही है यार कालिन से। नशा लाग रही, शांति से रहा, नहीं बहुत मारब, बता देते। साहेब, साहेब, हमका सब छोड़ दे, हम सुधर गया ही। रात भर इतना खून पे हमें मच्छर जियाए है। मच्छरों बहुत काट रही है। हाँ यार। नहीं, नहीं, ऐसना सुधरबे तू दू जने। दो चार दिन हियाँ रहत, पता चले। साहब सुधर गए, छोड़ दे। साहेब छोड़ दे, दोबारा गलती करब त हमार जूता तहार सर। का कहे? ओ, हमार सर तहार जूता साहेब। सही बोला नहीं साहब, छोड़बो न करिए, जो छोड़ेंगे हम। हवलदार सतरंगी, दोनों खिया ले आप। ठीक है साहेब। साहब के सामने तनिक आराम से पेश आया। का करबे? अरे साहेब, गलती से निकल गया, लड़बड़ा गई जीभ। हाँ, चल बैठ हियाँ, बैठ। साहब जाई? कहाँ जाबे है? बैठ पहले। अरे घुमा भाई, भोई में। बैठ, बैठ। साहब छोड़े भी नहीं बुलाया है बाहर बा। हाथ बैठा रहा, हाथ बढ़ाओ, कितना दहेज चाहिए बताओ? साहब कितना देबे? कितना? डंडो कहाँ है हवलदार? अरे साहब, था अंदर में है। ना चाहे साहब, दहेज नहीं चाहिए, डंडा वाला दहेज नहीं चाहिए। बाबू दहेजो लाई लेते ना, साहेब दे तो हैं। तू ही लाई ले। ना, तो ओकर ज्यादा जरूरी है ना, भौजी परेशान करत रहे। ए, शांत रहो तुम दोनों। रुका, प्रधान जी के फोन करते ही और अगली पार्टी को बुला लेते ही, तो समझौता होई। साहेब। हाँ। भूख लागी है, कुछ मंगा लेते हैं। ए, डंडा खिलाओ बे, दो चार। हेलो, हाँ प्रधान जी, वो कहते थाने चला आवे तो। हाँ, हाँ, इनके सबके समझौता कराए दिए आज। चले, ठीक है, आवे। साहेब। हाँ। अगर जैसे ना मानी ओकर दी पार्टी तो? ना मानी तो हवा लाद के हवा खा, और का। साहेब, इतनी बड़ी गलती ना कर दी नहीं। दहेज प्रथा पता है कुछ, कितनी बड़ी सजा होता है के? साहब, हम दहेज ना चाहिए, हम दहेज से बहुत दूर रहब, 100 मीटर। अब का करे परेशान करत रहा फिर? ए, बाबू करत रहे ने। बाबू करत रहे ने। हम कहाँ करत रहे, अब करत रहे अब ना। हम कहाँ करत रहे साहब, नहीं परेशान करत रहे, कहत रहे इनका सताओ जना, घर छोड़ भाग जाए। अच्छा, ये बात। ओ सतरंगी, ले जा इनका सबका हवालात में फिर बंद करा तो। नहीं साहब। नहीं साहब, साहब सुधर गया एकदम। हाँ, तो शांति से बैठा रहा, आवे दे अगली पार्टी का। काका, ओ घर आओ काका। हाँ प्रधान जी। अरे चला, थाने से बुलावा आया है। फिर? हाँ, फिर जल्दी बैठा। साहेब, सुरतिया खवा देता, बहुत नशा लाग रही है। अरे, बैठा, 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 दरोगा जी बैठा। ये बताओ घर राव काका। हाँ प्रधान जी। का करा जाए इनका? हम तो कहते ही दरोगा साहब सस्पेंड कर दी जाए। अरे यार, घर राव काका, इनका दो जने की बात कर। ओहो, इनका? हाँ। कुल मिला के प्रधान जी, हम तो कहते ही हाँ। कुल मिला के समझौता करा दीन जाए बस। अच्छा। हाँ, ये बिना कि जो नाटक हमहू के मुँह अक्का डक्का करे के पड़े, दौड़े के पड़े, कौनो मतलब निकले ना। देख ले, एह तरह आदमी चाही बुढ़ऊ। कुछ सीखा। दिमाग नहीं है एक पैसा, परेशान करत है। मनई धारा रहे सीखा। मनई धारा रही थे। अरे कौन मनई धारा ना तू? ए काका, शांत रहा। दरोगा जी। हाँ प्रधान जी। एक ही बढ़िया हमार उ बनावे समझौता वाला। अच्छा। सुलहनामा। दोनों पार्टी के हमा लिख लिया और दोनों पार्टी सिग्नेचर करा लिया। हाँ। ठीक है। पहले उधर से लिखा। हाँ, बतावा। झगरू। झगरू। आगे? आगे उनसे पूछे साहब ना, उनके बाप का नाम। पिता का नाम बताओ। रामलाल। रामलाल। आगे? रमेश वर्मा। रमेश वर्मा। पिता का नाम? झगरू साहेब। झगरू। पता? त्रिलोकपुर। त्रिलोकपुर। और आगे लिखा आप साहेब। आगे बताओ। कपड़ा पानी। कपड़ा पानी। ये भरिहैं, धोइहैं। हाँ प्रधान जी। ई ना हो पाए साहेब। हाँ? ना हो पाए? ना हो पाए? ना हो पाए। साहेब, होई जी। साहेब, हमका छोड़ दे, के पकड़े रहा, हम भौजी के कपड़ा धोए दे, भौजी नहाए बरे भर दे ओकरा। हाँ, तो ठीक है। और आगे? आगे बताओ प्रधान जी। आज से लइके आज से लइके पूरे जिंदगी तक कबो परेशान न करिहैं। पूरे जिंदगी तक कबो परेशान न करी। साहेब, उन्हों गलती न करिहैं, तो हम सब परेशान न करब। बुढ़ऊ, तू शांत रहा, बता देते नहीं। सतरंगी, ले जाके बंद करके आओ। नहीं साहब, रहे दे, कुछ न बोलो, कुछ न बोलो। कुछ न बोलो। बोले प्रधान जी, आगे। अब आगे उन्हों से पूछ ले, नहीं कहीं एक तरफा ही करत है। बताओ बुढ़ऊ। साहेब, लिख दे, खेते में काम करे लेकिन जइहें। हाँ, खेते में काम करे जइहें। यार, खेते में तो काम सब दिन करबे ही करत ही यार। हाँ, तो मतलब मना ना करिहें ना। साहब, दोनों टाइम खाना बने खवइहें। दोनों टाइम खाना बने खवइहें, ठीक है। अरे साहेब। हाँ। जैसे नमक ज्यादा करिहें तब ना बिगड़ सका? हाँ, समझा सकत है। मान ला साहब, लाल मिर्च ज्यादा डाल दी, बवासीर होई तो? हमार बिटिया इतनी पागल है ना, जोन बोलता है टपर टपर तू। कहाँ ज्यादा बोलता है? तोरे खुदा बवासीर है, बता, बता है। फालतू बात कहीं ना करे, समझे कि नहीं? अब इनके का भा, का नहीं भा, इनसे तोसे का मतलब है? प्रधान जी, हमका पता बा ना, पहले इनके हियाँ लाल मिर्च खूब डालत रही, वही से बवासीर भा है। अरे तो हम कहा था, अगर ना सुधरबे ना, तो वही बंद करवाए, बीसा लाठी मरवाओ, बता देते। अरे यार, एक तरफा समझौता होता है साहब, एमे का सुधरी? यार, नमक मिर्चा के लिखावत? अरे मान ला गलती करिए तो बोल तो सकित है यार। हाँ, बोल सकत है बस। अब कहा धक्का दे दी, मार दी, ई सब ना कह सकते हैं। नहीं मारब ओरब ना। हाँ, तो नौ धक्का को न रही है। हाँ, ठीक है। और बता बुढ़ऊ। साहब, यो लिख ला कि मान ला हम सुबह उनका बोलब ना, लेकिन हमका सुबह कमाए के लइहे खवइहे। का कहबे रे? कमाए खवइहे तो का वो? पागल है यह का एकदम? अरे साहब, इनके कहे मतलब ई रहे ना, इनका मनसेधू जौन कमात ना, तो मेहरारू देत है, बाबू को ना देत हमरे। एटीएम नहीं लगा बा, सब जाके निकाल लेती, हम सुबह का करब? पहले हमर सुना, का करत तो है बेटवा? पंचर बनवा बम्बई में। अच्छा, बम्बई में पंचर बनवा ला, तू हियाँ पंचर करा हमका से, काहे? बड़का एटीएम वाला बना, पंचर में कितना कमाते हैं जौन एटीएम से निकाल लेते हैं इनके बिटिया? अब का तोरी खान प्रधान थोड़ी है, प्रधान के साथे थोड़ी के यहाँ अपन बिटिया। तब का दाई जबरे मुँह बाय बाटा, दहेज चाही, दहेज चाही। अरे घर बनवइया रहे बाबू हमरे। हाँ। हमारे समझौता कागज चिरवा दे, बता दी, टपर टपर बहुत ज्यादा बोला जिन। साहब सुन, लड़के मुँह ज्यादा चलता है। काका शांत रहा। काका, देखा, अपन बिटिया अब अपने घरे रखे का हुआ तो फिर जानता है, तनी नरम गरम सहइ के पड़त। अरे तो काहे बहसबाजी भाई करता है इतना प्रधान जी? हाँ, जानता है काका, शांत रहा भाई, तोहार चलत ना, इनका से अबे तक मार के लाटा कई दे होते हैं। चला ठीक है, लिखा। चला ठीक है, लिख ले साहब, कौनो बात ना है, लिख ले सब। ला, साइन करे दोनों जने नीचे। हम तो ना करब साइन। काहे? अबे हम खुश ना है समझौता से। इनका अंदर डाला बताई, अंदर डलवा प्रधान जी। कह देते साहेब, कह देते। कहो काका। हाँ प्रधान जी। ई बतावा यार, तू अपने बिटिया के ना बोलाया यार, हुक सैनी यही लगते हो जात ना, ज्यादा सही रहन। बोलवाई? अरे बोलवउब्या का, इतना दूर से आवे में लाग ये घंटन, हम हाँ, तो लाग तो जाए। प्रधान जी, काका कह दे। हाँ, काका कह दे जाए। लाओ, हम कह दे। प्रधान जी, आपो कह दिया, तोरे सामने फैसला होता है। अरे हम तो करबई करब, 12 बजे रात में बोलउब्या, भागत आउबे यार पुलिस फोर्स के साथ। ठीक है प्रधान जी। प्रधान जी, आपो करें। एक कागज हमका दे दे साहब। एक बात बताई, ओरिजिनल कागज हमरे पास रहे, डुप्लीकेट तोहरे पास। ठीक है। आवाज से एक्कौ बात सुनाए के ना चाही, बताए देते हैं। ठीक है प्रधान जी, ना सुनाए। हाँ काका, ये तो जा तू कॉपी कराया आवा। अच्छा। हाँ, जा। चली साहब हम सब। हाँ, उठा, अब जा पैदल, लाद के ला रहन गाड़ी से, अब का तोहका जइहें छोड़े का? अब शिकायत न मिले के चाही बुढ़ऊ। साहब, छोड़वाए का घर तक बहुत घाम है। चला जाए ना है फिर भाई। चला बाबू। अगर अबकी शिकायत मिली तो है दू जने के, तो अबकी बंद कर दे, छोड़ब ना। उन्हों के लिए आए, चलिए अपने घर, हाँ? अरे यार, हम आवत ही ना, तू चला। हाँ, चलो। दरोगा जी। हाँ प्रधान जी। ई भा कि ठीक भा, देखा अब क्यों बहिन बिटिया के अगर घर उजड़ जात, अच्छी बात ना भा। नहीं, सही कहा था प्रधान जी। हाँ? हम कहे जान के इतना टाइट ना करे होइत ना, तो दोनों सुधरते ना। नहीं, नहीं, सही है आपके बात। बहुत रद्दी यहाँ तनिक ना है, आए दिन खबर सुनाती रहे, जब देखा घर्राऊ काका कुछ ना कुछ बतौते ही रहे कि आज हमरा बिटिया खाना ना देहन, हैं? हम कहे डरा जिन, ऐसा चाभी ऐंठब ना, एक खिदाई दे उनका से का। चला चलते हैं दरोगा जी। हाँ, ठीक है। नमस्ते। नमस्ते। भाभी। हाँ। बाबू और भैया ना देखाता, कहाँ बाटे? थाने गा बाटे। केथा बिना थाने गा हो? तोका ना पता? नाही, हमका का पता है, हम अपने घरे से खुदे परेशान है, तो हमका का पता रही? अब तोका का बताई हम, उनके दू जने के मति मारी गए रहिस है। हमका का इतना कामो धंधा करते, तबो जब देखा मारे पीटे, हमका घरे से निकाले के धमकी देत रहा है। इबहिन अपने बाबू को फोन करे आयन, पुलिस लिया के लइके गए उनका। इबहिन थाने भेजाए दूँ। का करी, इनसे हम अत होई गए रहे एकदम। दुल्हनिया, पानी लाओ। बाबू, पानी पिए का है, जा खुद ले लेबे। एक रात थाने में बिताए के आया है, फिर बिताओ खुद मांगा पानी। ए बिटिया, तू कैसे चलू? बाबू दारू पी के आ रहे ने, हमका मारे ने हुए, हम रिसिया के चली आए। सही कहा गा, जैसी करनी वैसी भरनी। हाँ बाबू, सही कहता है, दूसरे के बहन बिटिया देखा हम सतावत है, बताओ हुआँ हमार बहन खुदे सताई जाती है। तबे तो हइये आटे सतावत आ भाभी का, तबे हइये आटे हमका सतावत आ सब। चला, आप सबको मिल के काम के हो, सतावत हो न जाओ। चलो, ठीक। दहेज वहेज की बात खत्म करो यहीं पे। ठीक है बाबू। चला, चली काम कर लीजिए, मटर पिटवा ले। चला बाबू। दुल्हन रहा दे, मटरकी पीटे के ले आता, अब अंदर ले। भौजी, एका हम पीट लेब, रहा तो नाजुक हाथ में झटका लग जी। नहीं रहा, हम पीट लेते हैं। अरे ना भौजी, छोड़ा, हम पीट लेब। हम कहा थे हम पीट लेब ना। बाबा, हम पीट लेते हैं ना। दोबारा जेल ना जाए के। ना बाबू, तू जाके बर्तन धोई ले। तू दुल्हन जा, हुआँ बैठा, हम तुझे सब काम कर लेब, हाँ? आराम से जा बैठा। बाबू, तू बर्तन धोई ले, देखा। बेटवा लाओ, पीट ली, तू ही बर्तन धो ले। ले बाबू, पीटा। हाँ, जा बर्तन धो बढ़िया से तो। हम कहते बुढ़ाई के बेटा बाबू रहा दे पीटे, हम पीट ले, मगर शांति से रहत जा बस तू। शांति से रहत जा, आराम कर ले दोपहर के, मैं संजय फिर काम की। हम कहते तू बुढ़ाई के बेटा रहा दे, बोला ना करे बस, हम कमो कई ले करब। ठीक है दुल्हन। हाँ, जा। तो भैया रे नमस्ते, आप सबका वीडियो कैसे लाग कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए और जे नए हुए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया आज के युग में दहेज लेब और दहेज देब दुइनो पाप आहे, जान ला। दहेज से बहुत दूर रहा करें। ए बरे कि आज अगर आप सब दहेज लेइहैं तो कतहूँ आप देबो करिहैं। बात समझते होइहैं। आप दूसरे की बहन बिटिया सताइहैं, तोहरे बहन बिटिया सताई जाए। हाँ, तो बस इतना ही कहा भैया। अरे, हम तो कहा दहेज एकदम से बंद करा, पूरा संसार सुधर जाए।